खाए के मन कहत है। हे दीदी, आम खाए के मन कहत है। हे भाई, तोहार सही में आम खाए के मन कहत बा। जा देखा पहले बड़की का करत बाटे, जा। आज हमरे भाई का आम खाए के मन कहत बाटे, अपने भाई भी तो आम चोरी कर लिए भाई। जुगाड़ लगावे के परे, कैसे करे के बा, कैसे नाई। बियाहे पहले ऐसे हम चोट्टिन रहे। एक्कौ पेड़े में केहू का आम बचत उचत ना रहा हमसी। हम ठेला ठेला आम हम अपने घरे चोराए कर लियात रहे। हम इतनी बड़ी चोट्टिन है, चोट्टिन ना है, लड़ाकू डाकू। हाँ, नहीं ते। हे दीदी, बड़की मोबाइल देखत है। ए भाई, चल, आज तोहका भी तू हम चोरी कई देत ही, चला। ये भैया है, पहले वाली स्टोरी जानत रहा ना? हाँ दीदी। चला। चला। हमसे केहू आम वाम बच नाई पात। देखा, बियाह पहली बार स्टोरी हम एक आम, केहू पेड़ का आम एक बचत रहा। हे भाई, बड़की तू लखात रहा, बड़की आई तुरंत हमको बताई दिए, हम लप लप आम तोड़ते झटा झट भागी। फिर तू हमरे लगे तुरंत आए, हम घपा घप हमसे खाई जाए, ठीक बा? तू ही लखात रहा ही। हमरे रहत बे बड़को जनी वाले भी नानी काम एक हम तोड़ कर रहब। अब बेकार बा हमरे चोरी के। हला, पकड़ा जल्दी। ए, पकड़। ये वाला तोड़ दे। अब जाई वाला तोड़ी ये। बताया जाया। ठीक बा? या तोरे। ये देखा, अरे बड़को काहे में है, अमवा कुल तोरत है, वो देखा। अब चली हम बड़को से बताई दे, बिना आग लगाए त हमरे पेटे पानी ना हजम होए, कुल तो तोर लिए त है। अरे बप्पा रे, चली बताई दे ते। या भैया, ये बहुत मस्त। का हो हे बड़का हे, अपनो बैठ के हरदम इही मोबाइले में घुसुरी रहा है। संकाई संकाई हमका गरिया होवा, देखा छोटकी मंगाई लेबे अपन भाई, कुल तोहरे बगैचे में के आम तोड़ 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 अपन धई लेत बा घरे में, पाले ना आवे बदे। और संकाई के गरिया उ हमका कहू, तू तोरू, तू तोरू। हम इस बात रखावत रही थे, एक दौड़ी हम बताए थे, हम एक संकाई गरिया वो करबू। का कहत हू? सही कहत हू। उ छोटकी आपन भाई सही में तबे हम कहित हमरे बागी में से अमवा कैसे कुल खतम होत। जब से आपन भाई मंगाए बाटे तब से हमरे कोने कोने के चोरी उ कई डारत है। ओकरे जब नाय खाए काटत रहत का करे के लेहड़ा बटोर आपन मंगाए लेहेस। आपन भरी न पावत रहे, दुठ भाव मंगाए लेहेन उही में। उही सब डिप्टी कलेक्टर बन में सब जात जइहिन। आज उनकर हम इज्जत एक न चुना छोड़ब। आज छोटका के हम और छोटका न बनाई देत कहीं। हराम खोरऊ की। का बहिन, ठीक है, तू जा ता, आज उनकर हम इज्जत उतारब। अरे तोहार नाम न ले, तू जा। सही है, अब हमका ते आग लगावे के रहा, दुनू ओर से आग लगाए देहे बाटी, मजा ले के बाटे दुनू ओर से। अब हम कल्ले से खसा के ले, ई बताई दे ना भाई, हमहू कहीं पेरी जाबे, पकड़िहे, हमहू कहीं करिहे, झगड़ा करिहे हमसे। आज भैया हाँ से एक दिन लौट आई, आम खाए के मजा ही मजा। हाँ, आज आम बहुत खाई जाए। चलो खाई जाए। हाँ, चला। ई हम लेबै। ई हम लेबै। दीदी, बहुत मजेदार बा। हाँ भैया, इनकर वाला सबसे मस्त आम बा। हो बड़किया, तो जल्दी चुराओ, चुराओ, चुराओ। अच्छा। भैया बड़की। चापत हो? का हो? का? का होत है ये? कुछ नहीं। हाँ? कुछ नहीं। ये अमवा केकरे पेड़ के लेके आई हो? हम तो, हमरे। ई सारा आम जौन है। छोड़ा, ये हमारा आम है, ये आना है। अपना घर ले लिहू बंटवारा में, हमका मड़ही दे दिहू, हम अपन भाई बोलाई खाबई, तोहसे कौन मतलब है? अच्छा, तोहरे नाय आटत बाटत रहत, का करे के इनका बोलाइल हो? काहे के, तोहसे कौन मतलब? तोहार तो भरत ना आइ रहा है। तो हम चार हाथ पगहा लपेट लू, अपना चार हाथ का पगहा ले लू हुआ। और ये अमवा के पेड़वा हम लगा रहे, तोहार बाबू ना आए के लगाए हैं। और को तोहार बाबू लगा रहे हैं? के हमार बाबू ना लगा रहे, लेकिन हम लगाए ही है। चला, बंटवारा में हमका मड़ही दे दिहू है और अपनो घर ले लिहू है। दुनिया के रिवाज है। अच्छा, मड़ही में आधा आधा हिस्सा हमार बाटे। के घर रहा था और बड़को के मड़ही रहा था। आज बड़को कहाँ के रिवाज है? अभी धर दे, दुनिया के नाटक। चला हटा। भाई भिखमंगा, भाई मंगाए के भरत ना, देख के दिन रात दिन हमरे कहीं कुल खात हइन। देखा बड़का डीएम कलेक्टर बने लेत हुन, कहीं बुलाए हो, हो? हाँ, बनाई लेब, का कइ लेबू? या देखा, चुचुहिए से बने के बैठे हैं। तोहरे घरे ना आटत रहा, अपने बहिन की चलाया, मंगा लीन मंगतिनियो। तोसी कौन मतलब? के हमसे ना मार भाई, तोसी कौन मतलब है? दे मारा। हाँ? बर्दाश्त करे कोनो से, चल, चोर को तो अरे भैया, एक मार। का करिन तोहर चिनिंगी? ए, ए, ए। हाँ, हट। ये ना। हट। थोड़ा से दबाए के ना सही कह देबे, अगर हमसे ज्यादा बोलबो तो। हट तू, दिमाग खराब कर देता हूँ। हट, ए, आम दे, आम दे। हमारा है, पकड़ा। चोरी के हो तो बताओ, तो कजन बाटू। हट। आमा खाएंगे आज दिन, पकड़ा अपन आप। कोने कोने गेहूं चाउर, चोर भाई चोर बहिन, इन्हन दुनू में बतन कहाँ से जौन तो जना हमें बताए दिहिन हो। गजोधर के माई बताइन ही, न बताए होतिन तो जवन है ऐसन होबो न करत। उन्हें जना भल भेल ना है तो उन्हें चोट्टी हम कहत रहे हैं। और आज तोहार तक चोरी पकड़ाए भाई बहिन के, पूरे गांव तोहार तक नाम हम बदनाम करब चलते और तोहार नाक कटवाओ कि ठीक से पूरा हमेशा चारों हमारे जुआ के चक्कर में। अब तोहरा हम जब बता दे जौन तू करत हूँ ना, तो पूरी दुनिया में गन्हाए जाबू। तू गन्हाबू। तू बैठा है ना खटिए मछिए पे। हैं? चला निकला यहाँ से। हाँ, बहुत भाव मारत हो, हम बोली अब तो ना। जाबू की लाठी लेके भगाई। अच्छा, आउबू हमरे घर, पता लागे। आउ का करबू? हाँ। अब आम फिर चोराउब, हम जात ही। गजोधरक माई खींचे चली जाऊ लड़ाई। वही बताया लड़ाई जाबई हम। हाँ, ए, चल भैया, चल जाए। अब वो तो ऐसे ओकरे मुँह से निकल के तो बताए, तो बेचारी मेरे भल मसाहित रहे। ओकरे लगे जाबू तो हम फाड़ दे, तो के बताई देते ही। आम दे। हम जा, जा, जा। चल भैया, चल जाए। आज गजोधर के माई के पचोधर बनाई दिए। चल, चल भैया, चल, आज इनका मार दियो भाई। हे गजोधर के माई। काली है यहू, आज से। हाँ, आग लगाउनी हो।